झिनकन दद्दा का अम्मा हुआँ पठो दियो आज। ए दद्दा, दद्दा, तू हमका छोड़ के जायो ना, ये दिन नहीं, हमरे बहुत डर लागत है, का जान लियो, हम हुआँ नाना नानी के हम कब्बो अकेले नहीं जात रहे, हमरे साथे नानी जात रही। अब से सावन मास रियाने, हमारे गए फलाने ना। ए दद्दा, कोई आवत है, देखो, कोई आवत है वहाँ। हमरे बहुत तेज लात है। तू हम एठिन ठाड़ हन, काहे तू उतना डरात हो? का भाई रे? ए, केकरे घर का लड़िका हो? तू ते हो बाबा, तू ते हम बोलित नहीं है। दद्दा, दद्दा, तू इनसे बात करो। एक बात जान लो, हमरे छोटकरे भाई से कोई बोलो ना, एका जान लियो बस। अगर हमरे छोटके भाई का कुछ कह दियो, तो देख लियो, ठीक ना हुई। चैतराम का दोसर वंश हो तू। वाह, वाह। नंबर 1 झिनकन, नंबर 2 ननकन, वाह। डी कह दियो भाई। तो बैठे ना तो कहाँ बैठे हो? सब तरफ पानी भरा है, छोटक्का है भी हूँ, बैठ गया, पानी बरसी सब बह जाई। और कौन तोरे जमीन बैठा था? दो आदमी पूरा गाँव बर्बाद किहे दिया था। एक तो तोहरे मुरहा जो सड़क के किनारे बैठ के गंदगी फैलावा था, और एक वो जो सड़की पर गोरू बांधा था। तो कहीं हम एको दिन गोरू बांधे जाई थे सड़की पर? ऐसे आए के कहे लगे, ऐसे ऐसे करत हो। एक काम करो मुन्ना, तू अठइन से लोटा उठा लो, कोनो खेत में चले जाओ। मान लो हमार बात बच्चा, मान लो, नहीं तो समझावन दीन का हम साथे लेके चली था। कहबा तो कहबा कि कनऊ लाल गलत कहा था। ए तो इनका पनिया नहवाए दीता होता। देख लियो, हमार ननकनवा पे पानी नहवाए देई। अब शौचालय बनवाए ना पाए हो तो सड़क के किनारे बैठबो हो। ए, तू चल रे, चल रे, ननकनवा तू अठइन ना कर। तू चल इनके द्वारे पे करो, चल इनके द्वारे बहुत जगह है यहाँ। और ननकनवा तनके करता है, बढ़िया तोरे द्वारे पे कराए लाई थे। बहुत ज्यादा तू बोल चुके हो, तोरे द्वारे पे होई देख लियो। अरे अतरा, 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 चारों तरफ तोरे द्वारे पे होई। ननकनवा जय बाजी दिन मा लागे, तय बाजी इनके द्वारे पे करो। खेतम उतर जाओ, चारों तरफ पानी भरा है तो का भा? अतरा, अतरा पानी उतर जाओ, और या तो बाप से कह दो शौचालय बनवा लिए। अरे दादा रे दादा रे। भाग, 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 चल, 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 चल। अच्छा चैतराम पूत, भागो तू। ए छिनकन, भागो तू। आई था हो, आई था। बहुत तबीयत खराब ही का हो समोखन भाई? अरे राम हो, अरे दादा। बहुत तबीयत खराब ही तोहार हो समोखन भाई, बुखार तोरे बहुत चढ़ा है। कनऊ लाल भैया, बहुत तबीयत खराब रहा थी अब। अब बहुत तबीयत खराब है, अब लागत है कि बचबै ना। लागत है भाई, तू पार न करबो सावन। अब ना बचब, अब ना बचब हो दादा रे, बहुत तबीयत खराब है। बेजार ना हो, रो ना हो समोखन भाई, रो ना, तोहार दुख हमका देख नाहीं जात है। अब कौनो कीमत नाहीं है दादा, जब तक जवानी रही खूब कमायन, खूब कमाए कमाए घर द्वार बनायन, और जब धना रहा तो सभे आगे पीछे लाग रहत रहे। हाँ, यह जग के आई है रीति, स्वारथ लाग करे सब प्रीति। अब कुछ नहीं बचा हमरे पास। अरे दादा, तो अब कोई नगीचे नहीं आवा चाहत। जिंदगी में जौन कमायो तू, सब लड़िकन पर, पूतन पतोहन पर तू न्यौछावर कर दिहो। अपने लिए कुछ राखेव ना, यह गलती किहो समोखन भाई। अपने माटी की बड़ी चिंता है, पता नहीं हमार तरही बरखी होइ पावे कि ना होइ पावे। हमका कोई फूँक ताप पावे कि ना फूँक ताप पावे, कुछ करत हइये नहीं है घर के मनई, खाली इधर उधर घूमत है। कोई हुआँ घूमत, कोई हुआँ घूमत। हमका उद्यम करत कोई देखात नहीं है घर के। लागत है कि हमार माटी, हमार माटी ऐसे। तू सबे देखे रहो भैया, तू सबे देखे रहो। चिंता ना करो तू, तू चिंता ना करो, तोहार सब निपटवा देबो। बगिया में हमरे सुखान लकड़ी लागी। हाँ, तोहार मिट्टी अकारथ ना हो जाए। फटाक से कटवाई। एक ठो आम सुखाए का है, एक ठो पीपर के बहुत बड़ा मोटवा ठासा है। तुरंत ओका धरवाए देबो, कोई जमीनी में अपने ना धरे दे तो अपने बगिया में धरवाई। हाँ। अरे दादा, तो कुछ दिन रह ले दो, अभी इतना जल्दी काहे मारे डारत हो? अरे जब मर जाब तब फुकायो तपायो, जब मर जाब तब करे तरही बरखी, पहले काहे करे डारत हो? चिंता ना करो तू, एका जान लो समोखन भाई, टेंशन ना लियो। हाँ, बस तू नीक नीक मरेव, तहादली मरेव। हाँ, जेव निकरत ना तुका कौनो चीज के चिंता ना होए के चाही, एका जान लियो। हमारी पूरा प्रयास है कि तोहार जब जीव निकरे, तब तुका कौनो चिंता ना रहे। इधर उधर तोहार मन ना दौड़े, मरो तो एकदम सही से मरो। देखो, नरक नसीब होत है हमका कि सरग। तुका स्वर्ग होइ जाई हो, सावन में मरियो, तुका स्वर्ग होइ जाई। हाँ, सही कहत हो तो। का बताई समोखन भाई, बहुत परेशान हो तू, तो तोहार परेशानी देख नहीं पाई था। अभी कस के भीज गया हुआ है। कुछ नहीं, आवत है रस्ता में दुइ जने बामना मिल गए। अरे गाँव लड़कियाँ हैं, मुरहा है, उनके बात का बुरा ना माना करो, लड़कियाँ हैं सब। जेकरे घरे लड़कियाँ नहीं है, तेसे पूछो का हाल है। और गाँव में लड़कियाँ हुइहैं तो अनुवाद करिहैं, मुराही करिहैं, ये सब तो चलते रहत है। अब तूसे मिल चुके ना, अब हियाँ से आवे और सेतराम के सीधे घरे जाओ। बिचो बिचो माई का हाल चाल ले लीन करो हो कनौलाल भैया, हाल चाल ले लीन करो। तोरे सबका सहारा है, नहीं तो है। अब कौनो सहारा, कौनो उम्मीद नहीं लागत है बचपन। आज काल परो न रहो, जौने दिन तू मरिहो, हमका पता चली, और पता चली तो तोहार व्यवस्था हम कराई। अरे तो देखे रहे, देखे रहे, देखे रहे। तू का फूके तापे लेके तरही बरखी तक सब जिम्मेदारी कनौलाल उठा लिया। तू चिंता ना करो, बस तू मरो। जाओ कनौलाल भाई, जाओ, जाओ, फिर आयो। तो समोखन भाई, तू आराम करो हो। हाँ, आराम करो, चुप्पे पकड़ो, कोनो चिंता ना करो। हाँ, भगवान तू का जल्दी उठावे, ये तकलीफ से छुट्टी पाओ, ऐसा कही था, ये तकलीफ से छुट्टी पाओ, ऐसा कही था, करो सरापित रहा है तू का। कनौलाल तू का सरापन है, रहा का जान लियो। हाँ, छुटकारा पाई जावे तकलीफ से, ये लिए कही था। फिर आयो, अरे राम हो। चली थे वो समोखन भाई, चले कनौलाल।